कप्तान साहब एकदम टाइट हुए हैं और हम लोगों का धंधा भी नहीं चल रहा है, कुछ मिल भी नहीं रहा है। एक तो चौकीदार और हमारे दीवान साहब पता नहीं कहाँ है। दीवान जी! हाँ साहेब। जल्दी आओ इधर। अरे आइ गए साहेब, बताओ। कहाँ उधर टहल रहे थे? अरे साहेब, वो गाड़ी देखत रहे, आवत है एक्को कि नहीं। अच्छा, गाड़ी? हाँ। ऐसा है, ओ दीवान जी, हाँ साहब। थोड़ा चौकीदार को बुलाओ। चौकीदार। हाँ साहब। यार आवा, यार आवा। चौकीदार, हाँ साहब। कितना दिन से तुम्हारी ड्यूटी लगी है? वह सब 2 महीना भर। 2 महीना? हाँ। अच्छा, 2 महीना तोहरा के हो गयल। हाँ। तो एक काम करा, हाँ। तू हमरे पास बैठ जा। आ दीवानवा, हाँ। दीवानवा, त तोहरा के वहाँ ड्यूटी लगल बा। गाड़ी रोके बदे। हाँ, गाड़ी रोक। और तोहरे लगे भेजी। अब गाड़ी जितना रोकबे, हाँ, उतना को लेके आओ, आज 500-500 रुपए सबका लेहल जाई। अच्छा। हाँ, चल, जो। हमका कितना मिले साहब? अरे, सब शेयर मिलेगा दीवान जी। ठीक बा। दीवान, तुम पागल बने हो, पागलों की तरह बात करते हो यार। का बताई, रोज तावत जात रहे, एक्को दिन नाय फंसे, ना हमरे पास लाइसेंस आइ बा, गाड़ी के इंश्योरेंसो फेल बा। पहली बात हमरे पास लाइसेंस आइ नहीं, ससुर, हम का बताई भगवान। चला, चला, चलत बाटी, भोलेनाथ बाटेन, जय भोलेनाथ। चलता ही देखा जाए, जवन हो तो फंसा बाटे भाई। ए, रोको, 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 रोको। कहाँ लगे भागा जाता है गाड़ी? रोक, साहब के लगे चला, पहले कागज दिखाओ। साहब, खड़ी करे दे। रोकबा की? खड़ी करे दो, ही खड़ी करे। अरे, रोकबा, खड़ी कर दे। साइड लगा, साइड, साइड, साइड लगा दे, साइड लगा। अरे, नमस्कार, नमस्कार। हाँ, साहब, बताओ। तुम्हारी गाड़ी है? हाँ, हाँ। कहाँ से आ रहे हो? हम साहब आवत है बदलापुर से। बदलापुर से आ रहे हो? बदलापुर साहब, बदलापुर से। अच्छा। हाँ। तो जिला जौनपुर। जौनपुर से आ रहे हो? हाँ, हाँ, जिला जौनपुर? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। वो गाजीपुर के बॉर्डर पे जो पड़ता है। अरे बस, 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 हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा, ये बताइए, दीवान जी। हाँ साहब। इसके पास देखो, डीएल उएल है? डीएल है? हाँ साहब, हाँ, हाँ। जा, डीएल चेक करो तो। जल्दी चेक करो दीवान जी। अरे, दी का खोलता है टंकिया, राजू? साहब कहें, डीजल है, डीजल। डीजल ना, डीएल मांगत है, डीजल दिखाओ, एमे डीजल भराए है तू। चलो साहब के लगे, पीछे जा दिए तो खोल मुंह लेकर। अरे साहब, सुना बात हमार। चल जल्दी। साहब, आप डीजल भाई कहें ना? अरे, तो टंकिया खोल के दिखाओ तो है। अरे बेवकूफ, चूतिया नान से तुमको अकल नहीं है क्या? पढ़ के या पढ़े हो कुछ? नहीं साहब, पढ़े तो नहीं है। डीजल, मैं डीएल बोल रहा हूँ, डीजल नहीं बोल रहा हूँ। डीजलवा साहब, हमारे गाड़ी बटवा, ये देखते हैं कहाँ है साहब, डीजल बा हमारे गाड़ी में। लाइसेंस जिसको बोलते हैं, लाइसेंस, लाइसेंस है तुम्हारे पास? हाँ, अरे बाप रे, देखा साहब भैया, लाइसेंस हमार देख लें। देखा साहब, देखा। लाइसेंस है साहब। देख ले। दीवान जी। हाँ साहब। अरे तो लाइसेंस है? हाँ, लाइसेंस नहीं है। ए, इधर आ जरा। हाँ, हाँ साहब, बोलो। ये क्या है तुम्हारा? ये साहब, लाइसेंस आप पूछते हैं। अरे, ये आधार कार्ड है, पागल। नहीं साहब, हमार हर जगह लगा बाटे। हमार साहब ही खाता खुला बा। ए, बेवकूफ की मोटरी, ये आधार कार्ड है। तुमको अकल उकल कुछ है? कुछ दिमाग सेंस है? साहब, हमारे पास इतने अकेला समय ब्या। अरे, ये आधार कार्ड है, बेवकूफ। अच्छा, एक काम करो दीवान जी। हाँ, सर। ए, चौकीदार, हाँ। जा इधर आओ, साइड में आओ। हाँ, हाँ। उधर खड़े, चलो उधर, सामने खड़े हो। हाँ। इसको एक काम करो, इसका चालान काट दो। अरे मोर साहेब, पहले बात की साहेब मार सुना है। साहेब, देखा, देखा साहेब, हम बदलापुर जिला से आवत है। दीवान जी, चुप रहो जरा, बोलने दो। जौनपुर जिला, बदलापुर जिला से आवत है साहेब। हम बदलापुर में बदलापुर जिला से आ रहे हो? नहीं, नहीं, जौनपुर जिला, जौनपुर जिला। जौनपुर जिले से आ रहे हो? अच्छा। जौनपुर जिले से हम साहेब आवत है। हाँ। बदलापुर से। हाँ। 900 साहेब डीजल भराए हम। और साहेब हम सुने है बाटी, पहले के मनई मान नाम है, तो उनकर साहेब चालान होत रहा। हाँ, सही है। हम साहेब बदलापुर से आवत ही, हमरे गाड़ी साहेब कतौ चूटा माटा ना छुए, हमरे गाड़ी साहेब कहाँ चालान, कहीं बतावे साहेब। अरे, ये बड़ा बेवकूफ है यार, दीवान जी। साहेब, मेरे पास तीन लड़कियां, हम गरीब मनई है साहेब। हमरे पास, हमरे गाड़ी में कोनो कमी हो साहेब, बतावे, ओकर लगवा ले साहेब। और साहब। अरे बेवकूफ, तुम्हारी गाड़ी में कोई कमी नहीं है, लेकिन तुम्हारा चालान किया जाएगा। अरे मोर साहब, हम पहले साहब सुने, हम गरीब मनई, पढ़ा लिखा नाहीं है, अनपढ़ गंवार आदमी है साहब, सुन ले बात हमार तू। हम साहब ये सुने है, मनई पहले मनई मार नहीं आवत रहन, तो उनका चालान होत रहा। हम साहब बदलापुर से आवत है, हमरे गाड़ी साहब को तो छूटा मारा ना छुआ ये बड़ा चौकीदार, जा इधर आओ तो, बड़ा, ये तो पूरा माथा खा जाएगा। जरा इससे बात करो तो। का हो? इससे बात करो। लाइसेंस वाइसेंस। जरा इधर सामने हो, सामने आओ इधर। देखा साहब, गरीब आदमी इधर जरा सामने आओ। हाँ, चलो, ये पकड़ो। साहब, गरीब आदमी है, कौन? हाँ, उनसे वो जरा बात करो। बतावा। हम साहब गरीब मनई है, हम साहब जो कहत हैं कुल बात मानता ही बाटी। कौन जाना था इनके ज्ञान नाहीं, खाली व्यस्त बा। हाँ? कौन जाना था ज्ञानवा खाली इनकर व्यस्त बाटे। ज्ञानवा व्यस्त है? हाँ, पूछा। तुम्हारा ज्ञान व्यस्त है? व्यस्त है कि हाँ, नेटवर्क ना है। हाँ, सही कहत है। आप सब साहब का कहत हैं, हम समझ नहीं पावत है। दीवान जी, खोपड़ा खा जाएगा। नेटवर्क ना है। दिन भर में तुम चूतिया की घोड़ी, दिन भर में मैं एक भी बोहनी नहीं हुई है, एक पागल ला करके खड़ा कर दिया। तो चौकीदार, गाड़ी पर थोड़ा टाइट रहो। टाइट तो बाटी भाई, अब का करल तुम लोग क्या कर रहे हो यार? सुबह से बोहनी नहीं हुई है। अरे, पागल ला करके खड़ा कर दिया, उसको डीजल और डीजल पता नहीं है, ये आधार कार्ड दिखा रहा। अच्छा, ये तुम्हारी जात कौन है रे? साहब, यादव है। तुम यादव है? हाँ साहब, यादव। तुम्हारे आजा पुरखा क्या रहे, क्या लिखते थे पहले? अहिर लिखत रहन, यादव थोड़ा लिखत रहन। हाँ, वह साहब, वह। तुम्हारे आजा पुरखा अहिर थे? हाँ साहब, अहिर यादव वही एक ही है। एक ही कैसे बहन? अहिर भागो होइ गए। जब से होइ गए अहिर, तब से अहिर के बाद क्या ग्वाल लिखते थे? मुलायम सिंह सरकार का आदमी है, हम मुलायम सिंह पार्टी का आदमी है साहब। हम अच्छा, माननीय वो मुलायम सिंह यादव के, हाँ, हाँ। उस समाजवादी पार्टी के जो मुखिया थे, स्वर्गीय मुलायम सिंह यादव। हाँ साहब। अच्छा, ठीक है। तो यार, अच्छा चौकीदार, इससे क्या किया जाए? इसके, ले चला साहब, बंद कर दे, और का करबे? बंद कर दिया जाए? हाँ, और का? देखा, सही से करे साहब, मोर साहब। साहब, सुन ले पहले बात हमारी, गलती मान ले साहब। हम आप जो कहत हैं, हम आप बतिये मानता ही यही। आप गाड़ी साहब कहत हैं, डीजल है, डीजल दिखावत है गाड़ी में बा हमरे साहब। आधार कार्ड दे, लाइसेंस मांगत है, लाइसेंस दिखावत है, हमारी हर जगह बतावत है साहब, हर जगह ये लगा बाटे। ए चौकीदार, एक काम करो। हाँ। अरे दीवान जी, इसको उठाओ, इसको उठाओ और इसकी गाड़ी जल्दी छोड़ो भाई, जल्दी छोड़ो, हटाओ, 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 हटाओ यार, ये तो पूरा भेजा खा जाएगा। हाँ, खा दिया दिमाग खा लिया यार। हाँ। ये पूरा भेजा खा जाएगा इसका, हटाओ जल्दी यहाँ से। हटाओ, हटाओ। जा, जा, भाग जा। ये सुबह सुबह क्या बोलूं, पता नहीं कहाँ से बेवकूफ आ जाते हैं सुबह सुबह यार। पागल आ ही जाता ना। चौकीदार, तुम टाइट नहीं हो, तुम टाइट रहो एकदम। हम तो टाइट ही बाटी साहब। एकदम गेट पे एकदम चौक पहरा दो और एक भी गाड़ियां नहीं जाने पाओ तुम। बस, बस, एको जो भी चौराहे पर से गाड़ियां आती हैं, जितनी गाड़ियां चौराहे पर से आती हैं, एक भी गाड़ी खाली नहीं जानी चाहिए। और सबको पकड़ो और सबका डीजल चेक करो। हाँ, सबका डीजल चेक कर ले साहब। साहब, पूरी मशीन एकदम। सबका डीजल चेक करोगे ना? हाँ। डीजल मालूम है किसको बोलते हैं? क्या होता है डीजल? डीजल, डीजल गाड़ी में जो चलता है। अरे बेवकूफ, डीजल नहीं। हाँ। डीएल। डीएल? डीएल, हाँ, ड्राइविंग लाइसेंस। अच्छा, अच्छा। हाँ, लाइसेंस चेक। लाइसेंस बतावा तुम भी जा करके वही डीजल चेक करोगे उसका। बस, बस, बस। इतना गजब साहेब है, लाइसेंस बतावे चाहे तो डीजल बतावे। 1500 रुपए बेवकूफ को मैं वेतन देता हूँ, एकदम दिमाग भेजा खराब कर दिए। अच्छा है चौकीदार, हाँ। जाओ इधर ड्यूटी में एकदम तैनात हो जाओ। चला, चला। एकदम तैनात। हाँ, एकदम पूरा तैयार। दीवान जी, हाँ, उधर आओ, उधर आओ। तुरंत जल्दी हो, फटाफट, जल्दी हो, एकदम टाइट रहो।